तो का करत हो? अरे यार, ये बैठन कौरा तापित है। मंदिरिया कितना नीक लागत रहा ना। ओहो, दुपट्टा में फंसी गए हमार, कैसे निकारी? नाई निकार पाइब लागत है। केउ और तो ना है। हे भाई। का? वाह, कौनो लड़की यार बहुत परेशान लागत ही। रोको तो बताई। का? हम यहीं उतार दे, ओकरे बाद जाके तू समाज सेवा करो, समझेउ? अरे नाही यार, गड़बड़ नाही लड़की, हमें लागत है कुछ दिक्कत है वका। तुमका कौनो लड़की गड़बड़ देखात ही? चलो। का भे, कौनो दिक्कत है? हमार दुपट्टा फंसी गया है। ये ला सारे, ये ला अंगोछवा। उधरिया खड़ा हो, यहाँ बकचोदर खतिन ताकत हो। लेव, तब तक का ओढ़ो। का भा? ये कैसे फंसेगा? अरे साइकिलिया चला रहे, पता नहीं कैसे फंसी गया, हम निकाले नहीं पाए थे। सार मुँह ताकत हो, का पीछे करो। रुक जाओ, परेशान ना हो, हम निकालित है। बहुत विधिवत फंस गा है। रुक जा भाई यार, तू ना छोड़ाए पाइबो। अरे तू बड़का दादा बना हवा, तू छोड़ाए लेबो। तुमका का पता यार, साइकिल नहीं चलाए हो, हमरे साइकिल ही हम छोड़ाए ली। हाँ, छोड़ा। झगड़ा ना करो, छोड़ाओ एक जने चाहे जे। हम हियाँ छोड़ावे में बाझान, ये दोनों जने नैन मटक्का करत। ए, होई बीते हो? अरे छोड़ाए तो है यार। अब हटो, तोरे बस की बात ना है भैया। छूट गए, कचड़ा लाग गए हैं यार। एक काम करो, हाँ। एका घरे धोई लिहो, और ओकरे बाद में अंगौछवा तू लिहा जा। अरे यार, अंगौछवा तो हमार हुआ ना। ये सार चुप रहबो, अंगौछवा तहार हुआ। तू लिहा जाओ, कोनो दिक्कत ना है, बाद में यहाँ कब्बो मिला जाई तो वापस कइ दियो। ले लियो, लियो। अरे नहीं, नहीं, लिहा जाओ, लिहा जाओ। जाओ। मदद करे के चाही भाई, मदद करे के चाही, गुस्साओ ना, चलो। Thank you. Bye. Bye. बैठो यार। अंगौछवा लई जात ही, हमार बाय तोहसे करत ही। अरे यार, तो छोड़ाए तो हम ही हैं। अरे यार, तो अंगौछवा तो हमार लई गए। वसे नाई फर्क परत है, तू ज्यादा दिमाग ना लगाओ। चलो, हमार तहार ऐसा नहीं तो दोस्ती खत्म हो जाए यार, चलो। नौटंकी ना बताओ। दिल के सागर में लहरें उठाया ना करो, ख्वाब बनकर नींद चुराया ना करो। बहुत याद करता है मेरा दिल तुम्हें, ख्वाबों में आके यूं तड़पाया ना करो। आपकी याद सताए तो दिल क्या करे, याद दिल से न जाए तो दिल क्या करे। सोचा था सपनों में मुलाकात होगी, पर नींद ही ना आए तो दिल क्या करे। सिलसिला चाहत का आज भी जारी है, तेरी यादों से आज भी यारी है। ख्वाबों में तुम आते रहना, क्योंकि तुम्हारी मुस्कान बहुत प्यारी है। ये वक्त तेरी यादों में है, ये दिल मुझसे संभलता नहीं। कैसे जिएंगे तेरे बगैर पूरी जिंदगी, एक पल तेरे बिना गुजरता नहीं। खदेरुआ सारे ही दुनिया पुलियो बैठ के का करत है? टेंशनियान देखात है। चली देखी का करत है। का हो खदेरू भाई, का हाल? टेंशनियान देखात हो यार, बतइबो आज? नींद लागत है यार, रात भर सोए नाहीं पाए। तो ये पुलियो पे सोइबे हो का? अरे पुलियो पे नाहीं सोइबे हम भैया। हाँ। मन नाहीं लागत है यार, पता नाहीं काहे अजीब में लागत है सब। काहे हो, मन काहे नाहीं लागत? का बताई तुमका? अजीब मेर को में लागत, मतलब ऐसा लागत है लड़का बच्चा है? नहीं यार। हाँ, बताओ यार, खुल के बात बताओ, हमसे बतइबो ना तो ओकर समाधान कैसे होई यार? रतिया भर हम सोए नाहीं पाएन है। काहे? अरे केहू के याद में है यार भाई। केका याद करत ही भाईवा? कहूँ प्यार वार होइगा का? हमहू कैसे लागत है। कहाँ भवा, कहाँ भवा? चलिए मुँह धोए आए, वही बहाने घूम आए। जो नोहरिया वाली रही। हम जानत रहे, हम जानत रहे। ओका ओढ़निया वाली ना, अंगौछवा वाली कहा, हमारा अंगौछवा ले गई भाई। तू चुप रहा यार। अरे यार, 150 का अंगौछा दे दियो, कहा तो चुप रहा। 150 हमसे ले लिहो भैया। हाँ तो छोड़ा, आगे बताओ, का भवा? लागत हम ओकरे बगैर रह ना पाई यार। तो चलो मिला ले। पूरी रतिया नाई सोएन है। तो यार कवन टेंशन, नहा धो ले, ओकरे बाद चलो घुमाए टहराए लाई। जाना तो कहाँ रहती? नाही यार, वो तो तो एकदम बंटा धार है। का बताई यार, कुछ समझ में ना आवत है। तब? अब देखो, भगवान चाहिए तो फिर मुलाकात हुई। तब चलो, काहे टेंशन में बैठा हो? गयो ना रहा बाथरूम, ई चच्चा का बधनिया ले आया है। का करी यार? तो चच्चो का अगर बाथरूम जाए कोई भैया, ले चलो उनका बधनिया दियो, तो भाई पनिया भरे वैसे रख्या हो यार। उतरते ना है भैया, चलो और का बताई। तोहरे ना उतरी ऐसे। रात भर नींद ना आवा है, पता ना ऐसा का कइ दिहिन। लाओ अर्चना से बात कइली, पता ना दिल के बात कहे मन कहत है उनसे। वो हमरे दिल के बात समझत ही। जा रहा है घंटी तो। हेलो। हाँ अर्चना। हाँ खुशबू, और बताओ। ठीक है, तुम बताओ। बढ़िया है। हमें एक बात बताना है तुमसे। कौन सी बात है? कल तुम स्कूल से जल्दी चली गई थी तो रास्ते में हमारे साथ एक घटना हो गया था। क्या हुआ था? अरे जानती नहीं है, साइकिल में ना हमारा दुपट्टा फंस गया था। अच्छा। तब दो लड़के थे ना, तो एक लड़का बहुत अच्छा था, वो हमारा दुपट्टा निकाल दिया था। अच्छा। हाँ, तो उसी के चक्कर में पूरा रात नींद ही नहीं आया, पता नहीं क्या कर दिया। क्यों, क्या हो गया था? पता नहीं क्या हो गया था। कहीं प्यार व्यार तो नहीं हो गया? अरे, ऐसी बात ना करो अर्चना, लेकिन लग रहा है कि कुछ कुछ हो गया है। शायद यही हो गया, लग रहा है। ठीक है खुशबू, सब बात छोड़ो, ठीक है, और स्कूल के लिए तैयार हो जाओ, हमारे घर पे मिलो, उसके बाद फिर स्कूल चला जाए। नहीं, आज हम मंदिर जा रहे हैं। अच्छा, अपने सपनों के राजकुमार को मांगने? अरे, ऐसा नहीं है अर्चना, अब जो तुम समझो। क्या फिर समझे, मंदिर कभी जाती नहीं थी, अचानक मंदिर जाने लगी। अरे, मन कह दिया ऐसे। ऐसे कैसे मन कह दिया? कुछ तो बात है, बताना नहीं चाहती। चलो ठीक है, रखते हैं, फिर जा रहे हैं मंदिर, फिर बाद में बताएंगे, हाँ? चलिए ठीक है फिर। ठीक। ठीक। ए काका, खदेरू कहाँ गए? पुरनके घर गए ना तो हइये ना है। आइ गयो हरामी सार, सुबेरे सुबेरे मूड खराब करे। जब से उ तोहार साथ किहिस ही ना, वह सार मिटा जात है। अरे काका, बताओ यार, का परपंच किहा? खेते गवा है, लेकिन तू हमरे खेते में यहाँ अपन गोड़ ना रखियो ना, हमार खेत नास हो जाई, खेत। अरे काका, जवानी कै दिया है, नास हो जाई तो कौन दिक्कत है? हरामी सार, हमें ज्यादा ज्ञान ना बताओ ना, यह डंडवा ना मुँह में ऐसा हूर दिए, बस जुटते मर जाबो। अरे काका, हमहू क पता है तोहार जवानी के रात। कहाँ खोवा है भैया सपना मा, कहाँ? अरे बोलबो यार, हम्मे तो बताओ का भवा? अरे यार, भवा है कुछ, अब का बताई? तोहरे नौके घरे गएन, काका हुआँ लाठी बहाय मार दीन यार, पुरनके घरे गएन, तो पता ही नहीं चला कहाँ हो। तो का करे चला गयो भैया, वो हमरे ऊपर सुबेरवे से गुस्सान है। काहे हो? गोहूँ में यहाँ कहीं ना खाद डाल आयो। हाँ। लई गएन एक बोरा पट्टीदार के खेतवा में डाल दे, दिमकिये नाहीं काम करत है यार, ऐसा ही पता नाहीं का होई गए हम्मे। वो हम जानी थे काहे नाहीं काम करत है, तोहार दिमकिया वही लाग है, वही। वही, वही का? अरे वह ओढ़निया वाली। कसम से यार, सही मना वही लाग है। हाँ, हम जानी थे भैया, प्यार वार बड़ी बेकार चीज होत है। ठीक है, अब मन के शांति के लिए अपने पूजा पाठ कर डारो बाबू। तोहरे कहे के पहले बाबू ना, हाँ। हम सोचे हन आज जाई थे मंदिर। तो हमहू चलबे, जाई थे नहा वहा काई। अरे यार, तू का करे जाबो? ना, हम चलब भाई, हम तोहरे बिना ना जाए पाई थे कहूँ, ना तू हमरे बिना जाए पाओ थे, लेकिन हम मंदिर जाए कैसे सोच लियो, पता नहीं। अरे अब जाई थे यार, पूजा पाठ कैली, हो सकत है मिलिन जाए। हमहू चलब तो पूजा पाठ में सहयोग कइ दे भाई। अच्छा। हाँ। तब जाओ तैयार हुआ और का। हाँ तो फट दे आओ। अब आवे का है, चलो सथवे, तू अपने घरे जा, हम अपने घरे जाई, रेडी होइके मिलो चौराहे काका पर। से बच के रहे हो, चलो। जय माता दी, जय माता दी। जय हो मैया। हे माता, अपने लिए कुछ नहीं मांगित है, हमरे यह दोस्तवा के ना तनी भर रक्षा किहो माई, चुड़ैल चाटा और खास करके लड़किन से बचाए के रखियो मैया। ठीक है, ऐसा ही के दिमाग पता नहीं कहाँ कहाँ चलत है। जय हो माता, तोहरे भरोसा है। ये तो वह बिटिया हुए। तो वह लड़कवा हुए, जकरे चक्कर में हम रात भर सोए नहीं पाएन हैं, अचानक मिल गवा। अरे भैया, खाली नई नई मिली कि जूता उता पहनबो और चलबो? खड़ी देखत यार, का बात है, शर्म लागत है हमरे। का कहती यार, पूछती कि घंटिया बजाए और हाँ। आए? घंटिया के बारे में लागत है, नाई कहत रही। पढ़ाई वढ़ाई पूछत ही लागत है का? निहई तक अल्हड़ है, कुछ जानी नाई पावत है। इशारा करत ही यार, लागत है हमें पिछवा बलाए गई, जाए के परी। हे भाई, हे। का भाई? अब्बे हम आइत है, आए? कहाँ जात हो? आइत है, आइत है। जाओ बच्चा, तू हमें सिखावत हो, लड़की मिली दोस्त का भूल गए हो। का कहत रहे हो? नंबर मांगत रहन। नंबर? हाँ। कलमिया लिया, लेकिन कागजा नाई है। ये हाथों हमरे लिख दियो। बस। नाम का है? हमार नाम है खदियरू। हमार खुशबू नाम है। बहुत प्यारा नाम है। कहाँ रहत हो? घिसियावन डेहवा। तू कहाँ रहत हो? ढिल ढिल जुअत। ठीक। अब जाइत है, अब जाइत है, परेशान। हाँ, हमहू जाइत है मंदिर, वो हमरे गाँव आँव के आए जइहे ना, तो देख लीहे, फोन पे बात हुई। ठीक है, ठीक, ठीक। ठीक। लाओ फोनवा लगाई, लेकिन डर लागत है। पता नहीं कहाँ रखे हुए फोनवा। लगाइत है, एक बार देखित है। जाता, जाता। के फोन करत है? उठावे चलन जैसे कटी का। छोड़ो। डर लागत है, लेकिन फिर से लगावे जाइत है, जौन होई जौन देखा जाई। फिर आएगा। उठाए ले। हाँ, हेलो। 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 हाँ बाबू, पहचाने हो? हाँ, पहचान गए। तोहरे बगैर मन नाई लागत है। अरे, हमरो तो मन नाई लागत है। और ये बताओ, तू का इशारा कर रही हो मंदिरिया पे यहाँ? तो तू काहे समझ नहीं पावत रहे हो? काव नहीं समझ पावत रहे? का हुए? बतवाओ यार, के हुए यार? चमर चमर ना करो, चुपाई मार बैठा रहो बस, बोलो ना बीच में। हम जब इशारा करत रहे तो तुका समझे के रहा ना, ऐसे ऐसे करत रहे, मतलब नंबर मांगत रहे। कब्बो भबे नाई किहिस हमारे हिमेर, तब काव समझ पाई? तो हमार कहूँ भावा है? तब तो कैसे जानत है? का यार चमर चमर किहा इस्ती? हम जान गए। काव जान गए? वो है, वो है ना? हाँ। मंदिरिया वाली। हाँ, वो है, वो यार, बतवाई देबे। अब बैठा रहो शांति से। ये कान एक लगे ना लगती। हाँ जानू। अरे ऐसे हम जान गए कि लाओ इशारा मांग ले, तो तू समझी नहीं पा रहे 10 घंटा। अच्छा। तो का करत हो? अरे यार, ये बैठन कौरा तापित है। मंदिरिया कितना नीक लागत रहा ना। हमार मन कहत रहा ना बाबू कि तुमका मंदिरिया से भगाए ले जाई। अरे नाही, ऐसे थोड़ी है अभी। तोहरे बगैर हम रह नहीं पाइत। का करत हो बाबू? खाना बनावत रहे। तुका का पसंद है? हमें मैगी बहुत पसंद है। हम मैक्रोनी और मैगी मिलाए बनाए ही दोनों। अरे तो तुम्हें बतायो काहे नहीं बाबू? हे बाबू, लागत है हमार अम्मा आवत ही। ठीक, हम बाद में करब फोन, है? ओके, गुड नाइट। अरे उठ भैया, गलती हो गई यार। गलती हो गई यार, तू ओकरे चक्कर में हमें। अरे तो कौन जरूरी रहा तुका पिछवा लुकाए के यहाँ यार? अरे यार, तो कौन छोरे लेत रहनु है? अरे छोड़ो वो सब बात यार। बतवा, बतवा, बतवा। अब काट दिहिस। कही थे? हाँ। बात बात कही होते हैं। हाँ। और जब मिले के बुलाई ना, हाँ। तब तुमका ले चलब भाई साहब। हम ना जाबे यार। काहे? हमार अंगौछा वका दे दियो, ओकरे नम बाद में हम अकेले हो। अरे यार, तो हमार तहार कौन दुश्मनी है? तो हमार कौन फायदा है? ओकरे एक ठो बहिन ही, हो सकत है कहाँ सेटिंग हो जाए भाई। का बात करत? हाँ। तो हम चलबे? तो हम बताए तुमका जहिया चले के रही। बिल्कुल, बिल्कुल बताओ, हम नहा धो तैयार रह। कपड़ा उपड़ा सार नीक पहिन लिहो कौनो। बढ़िया पहिन ले, जैकेटियो ना पहिने, चाहे ठंडिया लागे, ऐंठ के मर जाए। कौनो दिक्कत ना है। अब जाओ भाई, नींद लागत है यार। जा तो सोए। अरे, ओकरे चक्कर में यहाँ रात भर जागेन है। सोए जाओ, सोए जाओ, जाओ, ठीक जाओ। है, फिर मंदिर गए ना है सुबेरवे। हाँ। तुमका लई तो गए ना, कुल बताए हैं यार, तू जानत हो सब। जा भैया, तू जाओ लेटो, हम जाए थे तब ताप ली। तापो, तापो तू। आई गन भाई, कुछ खवाओ यार। का खवाई यार, मुँह उठाए के हमेशा मांगते रहत हो। अरे यार, कुछ खवा देबे तो का हो जाई? अब ऐसा है, कुछ नाई बचा है इनके पास। का बनायो? बलायन है, वहीं चले के है, और तो देखो नीक लागित है। भाग सारे, बकचोन्हर लागत है एकदम। हैंडसम बन के चलो हुआँ, सारी जैकेट वाकेट का करे पहिर आए हो, देखा तो हम लौंडा बन के चलित है। जैकेट जैकेट निकाल दी। निकाल के आओ ओका, ठीक है? हाँ, तो तू आओ अगवा। अगवा तो खाई लियो यार। का खाई? ए अमित भाई, एक ठू दे दियो, मूंगफली वाला नमकीनिया। अरे यार, तू तो लागत है लौंडिया के यहाँ वाला नमकीन खवाइबो। अरे तब तू का खा? चलो, चाहे जौन खवाई दे भैया। यही खाए ले यार, पैसा नाहीं है ज्यादा। अरे हाँ, तोहरे का पैसा रहा भाई, फारो यार, जल्दी फारो। बढ़िया कपड़ा पहिर के आयो। अरे बढ़िया पहिन के आए यार, जैकेट वाकेट ना पहिने, देख ले एकदम तको झंका लागत, तोसे डेंजर देखाब। उनके बहनिया देखी जैसे खट दे हमरे लग। लो। ला। तो हम जाई तो पहन के आई। गली में मिलो। गली में आओ मिलो, हाँ। हाँ। ए भाई, अजय यार, आराम से मरवाए देबो का? डराओ ना यार। कूदत रहे, मैं कुकुरा खेद लीस रहा यार। तो से कहना कि गोट्टी ना मारो। बच गए, नहीं तो गली में गिर परीत। अच्छा ठीक है, ओकर सब छोड़ो। काई भौजाई काई? और उनके बहनिया? अरे यार, उनके बहनिया होई कौन? बाद में यहाँ मिलवाए, ठीक है, पहले हमें मिलाई दियो। काई भौजाई? यही रुकवा में यही। तो तू डराओ ना, चार सियारा जिंदा बैठा है। डर लागत है बाबू। अरे यार, तू काहे डरात हो? शेरा जिंदा बैठा है, हमरे होते हुए ना तू कैसे कोई उंगली नहीं उठा सका, तो उंगली हमार दबदबा है यार, दबदबा। तब ना दिक्कत है। जा तू। एक काम करो। हाँ। तू साथ चलो। हाँ। और मिले के पहले हम तोका अड्डा बताई दी, वहीं बैठ जायो। हम कह दी, चलो कहूँ पल्ला लकाड़े लुकाए जावे। चलो, चलो। आराम से, आराम से। कुकुर उकुर तो नाई जी आई, काट लिया। अरे ना है कुकुर, आओ। उधरिया कहाँ सार ताकत हो तू? जा, जा, जा। अरे मार डारा जाब हम, कौनो लेटी होई। अरे क्यों ना लेता है, मन खाना बनाते, तू परेशान ना हो, जाओ। अब्बे कहत रहे भौजाई हमार। अरे यार, अब्बे मैसेज कइके बताई नहीं, नीचे ही आवत ही, मैं ऊपर अब्बे मिली थे ना, तो का बतिये तो सुनाई का है। अरे यार, हम अपने वाले से मिले गए। हम बताई बब्बे कि कहाँ है तार वाली, तब तू आया हो भाई, अंदर जाओ। बारी बारी से ना। हाँ, हाँ, जाओ, जाओ। तो कोई ना है ना? क्यों ना आया भैया, खाना बनाता है। ठीक है, ठीक। आओ करिया जा, कहाँ रह गई दादा? बाबू, ताला वाला का करे लाई हो? अरे, यही बहाना है ना, अम्मा निचवा आई। सोई गई? तब का, जागत है, लेकिन सोए वाली है। बाबू बताई। का? तू का करते चॉकलेट लाए में? अरे, रात तो का करे, कुल लइका आयो है। 14 फरवरी है ना, तो तू जाना ना हो, सुबह है। तो एक दिन पहले तू का दिया देता है। लियो, खाई लियो। लियो। तू ना खाबो? अरे, खवाई देबो तो खाई लिया। बढ़िया है ना? हाँ, हाँ, बढ़िया है। ये बताओ, का? और तो क्यों नहीं आया है? बताए दे तो कौन भड़क ना जाए, बताइबे ना करब। का सोचत है बाबू? अरे नाहीं, क्यों ना आए मेरे साथे। अच्छा। हाँ। ठीक है, खाई ले। कही तो है। हाँ। तू संझा के मिले के बुलायो। दिन में कहूँ मिले के बुलायो होती तो कुछ कपड़ा लत्ता ले आए। 5000 रुपया है। अरे रुपया प्यारा है तो नहीं, हमरे अम्मा पूछे कहाँ से पाई हो तब? अरे बताए दियो कि हम गुल्लक में बटोरे रहे हैं, थोड़े थोड़े कही के। फिर कहियो मिलो तब दे दियो बाबू। अरे यार, ना है, रही दे। कपड़ा खरीद लियो, नवा लियो, पकड़ो। पता नहीं काहे ना। जाए मन नहीं कहत है। का करे, डर लागता हमरे। अरे यार। तू डराने नहीं है? डराए, डरवा नहीं लागत है हमरे। और ये बताओ, तोरे ठंडी नहीं लागत है? जहिया से तू हमसे बतुआए लागी है ना, शरीरिया में एकदम करंट दौड़त है, करंट। ठंडी वंडी कवर दिया लिए। हेलो। कैसा है? का गिरा रे खुशबुआ? अम्मा मत चिल्ला दे। तू ऐसे भागो, भागो, पल्ला बंद करके भागो। सुबेर होइ गवा। भौजइवा को चक्कर दरवाजो नहीं खोले आए, पूरी रतिया ही ठंडी मारे बटुर गया ना। हम्मे लागत है जान नाई पाई। इतना जोर होइ गया, वही दरवाजो नहीं खुला है। लाओ गोहराई देखी भाभी कहाँ है। भाभी! मार डारा जाब कहूँ सुन ले कोई तो दादा। इन चुपाई मार के ऐसे बैठा रही। अब्बे जब बनावे कोई खाना ना तो भाभी तो खोलिए दरवाजवा। कवन दिक्कत है भाई? हम मछिया टन्नवाई के हम जब तक बैठी तब भाभी आवत ही। कहाँ रहे अम्मा? हम बाथरूम गए रहे। चलो ठीक अम्मा, तू बैठो, हम झाड़ू पोछा कइ लीत है, तब चाय नाश्ता तैयार कइके तुहका दीत है। निचवा हम बहारेन टारेन है, खाली पोछा लगाए लो, चबिया लाओ, जाई किचनवा बहारी आई। खटपट के आवाज आवत, लागत है भौजाई जीना पे यहाँ चढ़त। अब पंछी आजाद होइ गवा। आओ खोलो, खोलो। हे भगवान, कोई झाड़ू तो लगावत। हे प्रभु, तू ही बचायो हमार, जान लो सब जिंदगी तोहरे हाथ में। ताकब अच्छी बात ना है, उधर पता नहीं क्यों। अरे बाप, ई के हवे? कौन है रे दहिजरी पूत? खुशबू, ओ खुशबुआ, कहाँ ही रे दिया, घर में कौन बैठा है? अरे का हुआ अम्मा, के हुआ घर में बैठा बाटे? ए चाची, छोड़ दे, हम तोहार रिश्तेदार हो, छोड़ दे, छोड़। तू रिश्तेदार हो? कहाँ से आए है? ई कौन दहिजरा पूत हुआ? देखो, किचन में बैठा है। ई कौन दहिजरा पूत हमरे घर में आइगा है? ए, ए भाभी। और अरे भाभी, अभी हमार शादी ब्याह नहीं हुआ, भाभी किस रे? हमें ना चिन्हत ही। अरे कुत्ता, हम नहीं चिन्हत है। अरे तब छोड़ दो हम। छोड़ दे, दहिजरा पूत, बाहर लगा, बाहर लगा। पता नहीं के, पता नहीं के हुआ, पता नहीं के हुआ। हमारे घर में, और इधर कहाँ से आए है रे? कहाँ से आए है? कहाँ से आए है? कैसे आयो घर में हमरे? अब ना छोड़ दे। अब रात भर ते यही है। दहिजरा पूत, आपन परिचय बताओ। के हुअस? कहाँ रहा था? के हुअस? हम नहीं चिन्हत ही। हम नहीं चिन्हित है, हम नहीं चिन्हित है। अरे, वो हमारा रास्ता में मिला ना। कहियो हमसे रास्ता में झूठ बोलत ही। मारा, खाली बचावत है। तू तो जिए ना दिया, मार हारा। कहाँ रहा था, बताओ पहले। बताई थे, बताई थे, पहले छोड़ो चाची, पहरवाओ तो बताई थे। छोड़ दे, नहीं बतावत है। भागे के ना है। अरे मर जा बापा। हाँ, चलो बताओ। चलो। कहूँ ये काम ठुआर मार दे तो मर जा। चलो। अरे राम। बताओ जल्दी।